आज चली था हमहू अकेले मार लाई। 3 दिन ओका देखे गए नहीं, मिलबे नहीं करत है यार। ई पता नहीं कहाँ रहत है पदैया, 3 रोज होइ गया का हेरत जाइत है घरे, उ घरा मिलते ना है यार। आज हमहू अकेले मारब सार का, एक्को मछरी दे ना आई सकित है। आज ठेकेदार के वही घटवे के लगा हम गिराई करते थे। यही मारी। अरे ये देखो कतरा मछरी रे दादा। ओ! अरे वाह, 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 वाह। बस, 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 यही मारे देहो। अरे ये देखो, बहुत मछरी ही यार। यही पर से बहाई दी, बस आई जाए, काम होइ जाए। अरे ये तरा मोट। अरे बड़ी मछरी ही यार। हाँ, बहाता हूँ। अब चापे नहीं। अरे ये देखा, अरे ये ताकत आता रे दादा। आज, ए, ई का हो? ई ससुर कवन हुए यार? ए, का रे, तो का करथी रे वहाँ? हैं? तू आयो, हम्मे बझाइ लिहो। ससुर नहीं के हम मछरिया के बझाई थे कि तोका बझाई थे रे? निकर जलवा में से। ससुरो, 3 दिन गए है बोलावे, और तू कहियो लायो ना है। कहियो लायो ना है? लाओ जाई घटवे बैठा रही नदिया में बूड़ा। नदिया में? तू आयो, हम ही बझाइ लिहो। दलिद्दरउ निकर सबेरवा वहीं तोरे घरा गन ना बलावे, तार अम्मा कहिन कि कान। हो पक्का बेईमान। कहिन कि कहूँ घूमे गवा। घूमे गवा। यहाँ आए रहे मछरी मारे कि हम्मे बझावे। निकर, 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 पहले निकर आओ। निकर के आओ, हियाँ बताई। अरे, ये देखो यार, ई नदिया में का रे तो चुप्पे चुप मार लइ जात ही, मछरिया खात ही, तो एक्को दिन बतावन नाई ही यार। चुप्पे चुप? हाँ। मने चोर के है, हम हन कि तै ही? हम तो वहीं बलावे गए ना यार। 3 दिन ते गइस हमरे घरे बलावे कि चलो पतई मार लाई मछरी। हाँ। और तीनों दिन कहन चलो आइत है। और तू पहले हियाँ आया, मार मार मछरी ले ले चला गयो घरे, तो आज तू गयो ना हमरे घरे, तो हम कहन आज पहले नदी पर जाके बैठा रहब घाटे पर। गोहार न मचाओ, ठेकेदरवा के लाओ, यहीं बहुत मछरी देखात ही, मोट मोट ला मार लीन जाए। अब्बे आओ जो ठेकेदार का, अब्बे कही थे कि ठेकेदार अब्बे चप्पल, मार, चप्पल मार ले ले जा। मारब गिर जाबो कही थे। लाओ मार लीन जाए मछरिया, हाली हाली बीन ले कुल। तब लाओ, लाओ, मारा जाए, लाओ। अब आधा तो ले लिया, आधा आधा हम। हमें, लेकिन रोज देख परी तुहें। अरे यार, गोहार न मचाओ, हाँ। कहूँ आइगा तो लतियाई। हाँ, तब लाओ, मार। निकर, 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 जलवा में से पहले छोड़ जलवा यार। रुक जा, पकड़ जलवा, पकड़ जलवा। इचो, इचो आओ, इचो आओ। ले। बस, बस। बस। देख कई ठो बाजी। ए बाजी ही रे, यहाँ देख टेंगर बाझा है। हाँ? टेंगर। हाँ। यह मोटकवा उचवा कर, उचवा करने अब भाग जाई, ले चल। जल्दी ले चल। अरे यार। अभी नाहीं मिला थे रे। रुक जा, रुक जा। बहुत बड़ा है। हाँ? हाँ, लेके चल, आधा पौना किलो का चल। हाँ। हाँ, यह हद दे। बात, बात धारी। यह हद दे। तही पकड़। हाँ, पकड़ी थे। बोरम धर। अरे, तो छेदा थे रे। हाँ? छेदा थे, टेंगर हुआ। टेंगर, टेंगर? हाँ, टेंगर हुआ। हाँ। अरे, मारा था यार, देख कटा अब ढेर नाटक ना कर, फट दे, हिम धर यार। अरे, रुक जा, रुक जा। हाँ, चलो भागो सार, कहाँ तू भागबो? लाओ, लाओ। हाँ, रुक जा, रुक जा, बस छूट गया है। छोड़ाओ, छोड़ाओ। रुक जा, रुक जा। यह निकरा। अय्या। यह दे। धर, धर। हाँ, ले। अय्या। अरे, देख, देख। अब बोरा मुंह बंद। देखे? अरे, ते ए। जो। हाँ। ये जिया। ए, भाग जा रे बछियती। हाँ। ए। ये आवा ललहा। हाँ, ललहा, भाई मांगे आता है ना? हाँ। फट देने ये अलंगे से बांध के चलो, वो हरिया मारा जाए, नहीं ठेकेदरवा आएगा तो मार डारा जाबो। मार डारा जाबो, ए, चलो सही। ठेकेदरवा हरामी हो रे, हैं? का हुए हो? भाई हो? तो उनका नहीं पता है कि हमरे काका घाट हुए, चूतिया नहीं का? क्या कहा थे तोहरे काका घाट हुए? बस ई लपोटा मारब काका, हमरे अगले सलिया लीनी ठेकवा घटवा पूरा, तो मछरी मारे आई अरे दीदी तो हो। आए नहीं, ये कहूँ बेचे करती ले जाए के मार के कि खाए करती आए वो हम नहीं बाजा हन। काहे नहीं बाजा? हाँ, कि खाए खातिर। लोग देबो मारे करती। बताओ। तोरे का धंधा करी था यार। हाँ। तो धंधा करके पैसा खर्च की नहीं काका, हमरे तो धंधा करबे करब यार। तू हमसे अरे तो बता यार, चार ठो मारे ना खाए खातिर, लड़के बच्चे खाई हैं, अपना खाओ। ई अम्मे हम नहीं बाजा, तो चार ठो मारे के 10 ठो मारे हो। यार हिम्मत कैसे भाई यार? हिम्मत कैसे यार, भाई, टेटात का हो? खाए खोए तो दू ठो तू ले लियो। ना खाए खोए तो ले लियो। अरे, हमरा जब पूरा काका, हमरे पूरा घाटा हुआ तो हम दू ठो लिया यार, चाहे एक ठो खाई, चाहे 10 ठो खाई, हैं? तो तू का मार बेईमान, पता नहीं कहाँ से आई जात हो। हे, बेईमान सैमान कहो ना हमरे का। तब नंगा मानी नंगा ही। देखा, ऐसा फदिल्ला बात करबो, अब दोनों मिला लतियाई गई, अब तार बस सब निकल जाए ना खा पैबो। काका हमरे आंडू पांडू ना है। लदवाए दिया दिन देहाड़े तो। काका, हमरे काका, हमरे फजिल्ला बात कहीं ना करो। चुअर पता नहीं कहाँ रे, चोरी मछली मरी है। चला जाओ, नहीं तो फुसफुसाए दिया भी नहीं के तो हन कहीं हम। कोई परसैधो मछली मारत है हो? सभे तो चोराए के मारत है। सभे मारत है, और नदी हुआ यार। हाँ, चोरी करबे, नदी हुआ, सरकारी नदी हुआ, मारा। सरकारी है, नदी ऊपर कोई का अधिकार होत है यार? अधिकार होत है? हैं? एकदम जाहिल हो तू एकदम से। जाहिल। सरकारी नदी हुआ है? हाँ, तब का? एकर ठेका उठा, टेंडर उठा था, काका हमरे लिहा है। कहाँ तू हमसे बताए रहे हो कि हमार काका लिहा है, टेंडर उठाए हैं? हाँ, सही बात कहूँ, बताए रहे हो? तू कौने लोक से आए हो? यही लोक से आए हैं, तू कौने लोक से आए हो? नहीं पता है कि का चल रे, हमरे अलगिया मारी। हाँ, चलो, का कहिए बा यार? है मत यार, मारो। मारब यार। चल रे, मारा जाए। जाओ तू जौन करे लेके आई थे काका का। हाँ, जाओ, बुलाए लाओ। या हाथ खुसवाई भाई तो अपना। खा लियो, तोहर काका खा लिया, जाओ। ना दियन तो कहो। जाओ। गजोधर के चक्कर में रहो, आवत ले बेड़ू काका हमरे। हे तो मनई तो सब आइ गए हो। दादा सभे आइ गए हो। बाकी है? लाओ, आज 3 कुंटल मछरी दिए के सोमवार बाजार में हमने। हाँ, हाँ, दे दे। हाँ? लो, लो, 3 लो, 4 लो। हाँ, तो बान्हो। हाँ दादा? हाँ, हाँ, बीफे है, बीफे, बीफे। सबका बुलाओ। आवत है, आवत है। तो बान्हो पटापट। थोड़ा छुटवा पड़ेगा। हाँ? वह काटा था डोरिया, लाओ। रसरी, ले आओ हो। हाँ, बान्हो फटाफट। लाओ, नहीं देर हो जी। हे काका, हे। का बा? तू हगया पदया, बौरान है, सारे मछली मारत है अपने घाटे पहिया हुआ। अरे, अमघटी पर? और का? गए न हुआ, झाड़ा काली ने हमसे बकचोदी गावत है, वैसे बैठा। तो तू डांटेव नाहीं रहा? डांटेन तो का दे, हम वो दी पड़ गए, हम अकेल पड़ गए, डराई गए कि हम मारे ना लागे नदी। टटाई गए तोसे? टटाई का हुए, कहीं जाओ बगला ला, अपने का जौन उखाड़े खुद जौन उखाड़ लिए हमारे। मने उन्हें ससुरो की नहीं पता है, इतना मने हमारे लगवाए हैं। हाँ? हाँ। 3 कुंटल मछरी दिए है, ऑर्डर है, तमाम लगा है। तो सरकार के हुए, सरकार के हुए, ई कुल हम नहीं जानी थे। चल तो। चलो, लेकिन उनका बताओ, चढ़वा उठाओ, हाँ। ए बाबू, तोहरे सब आपन तैयारी करे रहे हो, हाँ? गजोधरा, हाँ? हगया की मजाल कि ठेकेदारी हमार और हमरे घाटे मछरी मारे आए। वो हगया गलत है, पीदी पीदी हमरे पटक दिया बाज, कुल निकरिया ही उनके। चल। क्या काम? आज भरी है मछरिया। कितनी भरे है पतला पतला। बहुत देवी है डंडवा। एक के घूसा मार देबो तो सिनेमा चपट जाए ऐसे चाट के। छोटावा। हे पतैया। हाँ, बोल, बोल। अरे, अक्को मिला रे। अरे यार, पकड़े हन एक ठो देख। हाँ? पकड़े हन यहाँ पे। करारी ही। हाँ, बहुत बड़ी ही। भले पकड़ ले। हे, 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 सुन। अरे, हमार बतिया ससुर सुन बे। बताओ, का भाई? ठेकेदार के लड़कवा, ठेकेदार का लिहा आवत है, छोड़ दे मछरिया, जलाओ छोड़ दे, भाग जा बहिरे। अरे बहिरे चला ससुर, निकल, निकल, निकल जा, निकल जा, निकल जा। कैसा था ल्यो? सार आज कैसा था ल्यो? कुछ ना हो ठेकेदार। अरे निकल। ए, नहा यार, नहा ठेकेदार नदिया में। ऊ नहात रहा। ये भाड़ा धरा है। ये दे दिया है। अरे खाली चार ठो मारा गा है यार ठेकेदार। हाँ, चार मछरी की निकल ही हो है। चार ठो कैसे तू मारे हो? अरे बराबर मछरी अभी बनी नहीं यार। ये घाटे के ठेका? ये चार घाटे के ठेका होत है यार, ये सब मने सरकारी तो है। हाँ? और के ठेका होत है? हाँ, तू सरकार कवन सरकारी मनई हुआ, हाँ? तू कवन सरकारी का, काहे तू खाली सरकारी मनई जाना। अरे यार, ठेकेदार दू ठो खाए खत्ती मारे नहीं कि हुआँ बेचे खत्ती मारे नहीं। ये सोटवन ना, अब खूनवे पकड़बो तू। अरे नाई काका, जैसे चार ठो मार लीन गए, तो वका करती ना बोलो। मुंह बंद कर। लड़िका हमारा आवा, भगाई तो भाग्यो कहीं नहीं। के भगावा? भैया बताओ रे। अरे यार, ये तोहरे लड़िका घर लगता ही नहीं रहा, तो हम कौन में भागी? तोहार लड़िका हुआ है? ये कहबो। अरे ये तोहरे वो रह दो, रह दो ठेकेदार। अरे यार, ये कौनो मार अब दुई चप्पल ना। काहे तू यही मेर के हो? काउ किन कर रहा हो? कुछ तो ना है हमरे करे। हमरे कुछ तो ना यार। खाली झूठे कही। अरे ये तो अपने लड़िका को पूछो। हम सुना, 15-15 टीम बुलायन है मछरी मारे पूरे घाटे। ठेकेदार, हम कहत रहन ना कि जैसे टीम एक सथवा तोरे लाग रही, हमरे दोनों मिला, हम पदैया तो चार छह मछरी और दे दियो। खेत दिया, खेत दिया, चोरियो खाए पर सही दो। हाँ, चलो पहले मछरिया खाई थे हो। तो अपना बेईमान चोरी ना गू खाई लियो, हैं? हाँ। अरे यार, गू गलीज के नाव ना लियो, काव चोरी गलीज खाई लेबो मछरी के नाव पर या। अरे नाहीं ठेकेदार, हम कहेन रमजान के महीना चलत है, लाओ जाई चार ठो मार लाई। रोजा हो, यक्को रोजा हो। अरे रोजा नाहीं, हम सेठ तो अरे यार, ई हिंदू हुआ, कहा जो चूतिया बनावत है यहाँ बाहर। करे, ते हिंदू है के रोजा रहे खातीस? अरे तो का भाई? चूतिया बनावत ही, तो भवा का, रमजान के महीना चलत है, बरकत के महीना। हाँ, हाँ, सही कहा थे, रमजान में ही खाई लिए यार, एक जीव तरसा रहा। हम कहन लाओ जाई, एक महीना हो गया, एक्को मछरी नहीं खाए रहा। ज्यादा, ज्यादा चिल्लई ना दिखाओ, चालाकी ना करो, चलो पहले मछरी दिखाओ। कितना मछरी मारो? चलो। चलो। आओ। देखिए ससुर मार रहे जाबो पतयू। तब का करी? हाँ, हे। चलो, ए, चल। पतैया मरवा। कहाँ है बोरा तहार हो? बोरवा यहीं धरे ना हो ठेकेदार। अरे अब कहाँ हुआ, कहाँ हुआ, कहाँ रखे रहे हो? ए पतैया। हाँ भैया। यार बोरवा हमार से कौनो उठाए लेगा, कहाँ हो? ये रखा रहा बोरवा, लागत है कौनो लेके भाग। ए यार, चोर के दाढ़ी में तिनका। तोहरे बारे में तिनका का चोर चोर कहाथिस यार? अहे, डटाओ ना लड़िका से, तबहिन तोहरे सब हरमपन कियो है, अकेले आवा रहा। या खोनहु कहा रे। तब यार, दू ठो मछरी मारे हन, का चोर किया नहीं तोरे? दू ठो मछरी का मार लेहन, पूरे गांव भरे ले। अरे यार, चाहे उठाए के खायो, चाहे सिकियम बोर के खायो, चोरी कियो यार। का बार बार चोर का कहत है? ई बताओ तो तुमका मरही रहा तो पूछ नहीं पाए रहा कि ठेकेदार जाके मछली चाट। अरे, अरे, दिमाग। मरवा डाली पूरा। ये मजा चोरी आ। अरे ठेकेदार, छोड़ दो यार। अरे दादा। मार डारी। अरे दादा, ये। फाड़ी वकाल। अरे दादा। अरे बाप रे। का भाई काका? अरे मुड़वा फाट गए। काका के मुड़वा फूट गए। अरे दादा, दादा, ए देख खुनवा खर्चा होई गए। जाओ, जाओ, जाओ। जा मारो मछली। हाँ। अरे मछली। यार। अरे मार डारी। एक साल के कमाई लागी। अरे यार। चोरी तो ना करिए घाट। अरे यार, पदई भाई। तू ही मरबो। नहीं, सही किया हो, हम हाँ। जा भागो, घाटे जाओ, जाओ। अरे दादा, बड़ा खून निकल गया। ए, मोटऊ, हे। खुनवा निकल रहा। अरे, तू मार देहो काका, हमरे मुड़वा। जा, जा, जा। हाँ। अब 3 से 2 हो जाए। हाँ। रुक जा, हम बलाई थे। ए भैया, अरे चुप सारे, ना मारो बस। अरे फोड़ डारिस मुड़वा सारे तोर ककवा। थाने चल, थाने चल। थाने चल। जा, जा, जा। थाने चल, थाने चल। चल, जो बनावे बिगाड़े, खुद बनाए बिगाड़े। जा। रुक जा, जा। निकरवाई थे तो हाल। यार, पता नहीं, हाँ। खून बहुत गिर गया है यार। बहुत गिर गया ककवा तो। हाँ, बहुत खून गिर गया। और चलो, जुर्त लगाओ फोन यार। चलो। यार, हेलो, मोबाइल पकड़ो, हाँ। लाओ। अब भैया, हम चले ना पाई, वहीं छाहे बैठा दियो। हाँ, बैठो यहीं, लाओ, हम फोन लगाई। अरे दादा रे, खून बहुत गिर गया यार। बहुत गिर गए, हाँ। हेलो, पकड़, मिलाओ। हाँ, मिलाई। बतुआ साहब से। हाँ, रुक जा। अब कह दे कि मार दीनी, दुइ ठो मछरी खत्ती मूड़ फाड़ी गया है। अरे ददई। हाँ। हेलो। मुड़वा ठिकाई जा, छोड़ब नाहीं, नहीं मारब जरूर। साहब। हाँ। हम पदई बोली थे साहब, हमरे चाचा का मार दीनी है ठेकेदार, मुड़वा फूट गया है, खून। मछरी वाले ठेकेदार, मछरी वाले। मछरी वाले ठेकेदार। हाँ। हाँ, तो जल्दी आवा जाए साहब, यहीं बैठा हन पेड़वा के छाँव। हाँ। ठीक है, ठीक है साहब, आओ, जल्दी आओ। कह दो यार, रुपया पैसा चाहे जौन लागे, बताओ, बताओ। हाँ, रुपया पैसा चाहे जौन लागी साहब, हम दे ले तैयार हन। कह दो 4000। चार सोटा मारो। 4000 रुपया लाठी। हाँ, 4000 रुपया लाठी साहब। हाँ, कह दो यहीं आओ, बैठा हन हम घटी घटो। हाँ, यहीं आओ, हम घटी घटो, यहीं पे तरह बैठा हन होटलिया के उत्तर। हाँ, इन्हें ससुरो देहिया खलुआई लिया यार। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है, आओ साहब, जल्दी आओ। हाँ। बतायो? हाँ, बताए ना, आवत है साहब। आवे दियो। अब एक काम करो, अतना बुरा नाटक बनाओ कि लागे कि देहिया हिया गूल ही गया यार। हाँ, हाँ, सही कहत हो। मुड़वा में चाहे तनिके भर लागे, लेकिन खुनवा तो देखात है। खुनवा देखात है सबूत के तौर पर। हाँ। हाँ। आवे दियो। भैया। हाँ, बोल ककवा। यार, पुलिस वाले बताओ रहा बढ़ा चढ़ाए। बताएन तो है बढ़ाए चढ़ाए। आवा नहीं यार। हाँ, आवत है, वह आज तो बे साहब है। तो ही बतुआ और लंबे चौड़ा हाँके और रोज रोज बताओ। साहब, नमस्कार। हाँ, हाँ। नमस्कार। अरे साहब, अब तुमसे का बताई? का भाई? ठेकेदरवा मार दी, देख लियो, हमरे ककवा मुड़वा फूट गए, कुल खुनवा खच्चड़ हो गए। हम हो के हमार दी साहब। अरे, उसको दूर कर यार। मार, सोटा सोटा हुई ना दिया। अरे काका। अरे साहब, छोड़ो ना, मुड़वा उड़वा फाट गया साहब। ठीक, हाँ। का भवा है? अरे साहब, गवा गए रहा मछरी मारे, दुइ ठू मारे ना साहब, वही करती आवा लाग मारे काका हमरे हम में। हाँ, हाँ। वही के ठेकेदरवा? हाँ, ठेकेदरवा साहब। अच्छा, अच्छा, तो बुलाओ ओका। ए पतैया, तनी हमें उठाओ तो साहब से बतवाई दे। उठो, हाँ, उठो। अरे, तो उठो काका, उठो। हाँ, देखो गिरो ना काका। छोड़ हाथवा। ए साहब, जवन लाठी मार दिहिस कि कपरवा फाड़ी का साहब। हाँ। आहो, बहुत बुरा मारिस है, तब तो दुइ ठो डुड़ही मारे ना भैया। अरे दुइ ठो डुड़ही खाली मारे रहा कि औरो कुछ? अरे और का, हम का धरा है और? हाँ। सोना चांदी थोड़ी रहा है। हे, अतने बड़ी बड़ी मछरी है, रही बराबर बनी। भर बहा जात है काका। चुपाए रहा, बस ससुरो नहीं के बतवाई दो साहब से। और साहब बराबर मछरियो नहीं बनी रही, और बहुत बुरा मारी नहीं दोनों मिला। तब तो बहुत गलत भवा, तो इनके साथे बुलाओ, नहीं तो बताई। बताओ ठेकेदार नहीं है, सुनो हम बताई थे। 4000 रुपया लाठी लियो। 4000? और उन्हें ससुरो कतना मार दियो ना कि वो मछरी बनी जाए खुदे। बहुत पैसा वाले। और उनके कच्चे ली दियो, भुरिया निकाल खाई लियो अब हम। हाँ। अब तू टेंशन काहे लिया तू? मछरी छोड़, उनके हम किडनी करेजा खा। भाई, अब तू टेंशन का ले, 4000 ले। अरे, तली दिया भड़िया खा पी, मनई के। चुपाई रहो, नहीं मारा मर जाबो, साहब से जब बतवा। हो सार, मनई के भूंड 2000 लाठी दियो खाली, बस, 2000, हैं? तू बहुत बुरा मारो उन्हें साहब। बुलाओ तू। हैं? बुलाओ फिर देखो। अरे, हम ओकसे बतवाए जाब हो। हमरे ना बतवाब साहब। अपना जाके मिलबो कि हम बतवाबे उनसे? ठीक है, तो हम जाई थे। अब निगाहें से हमरे गिरे हैं। टेंशन ना लियो, हाँ। देख लेब हम। अब अपना न मरबो तो उन्हें सार का हम खाली आए दिया। चाचा, तू बैठो है, इनका दवाई लेके जाओ। हाँ, हाँ, ठीक है, ले जाओ, इनका दवाई लेके जाओ, हम बैठो, बैठो, चलो, ले चले, चले, हाँ। अब साहेब चोट बहुत लाग है। बहुत लाग है साहब, मार दी सीधी, हम लोग चुतरवा उतरवा करिया होई गए। पिछवाड़ा काहे दिखा रहे हो यार? साहब, तब ही मारी सी, तब ना देखेबे। रुको, हम जाई थे ठेकेदार के लगा, जाई। ठीक है, जाओ। आहा, गए साहेब रे। हाँ, जात तो है ससुरऊ नहीं कहता ना, हम चटान नहीं है। हाँ। लेकिन यार, काहे मतलब बढ़ाइबो, चढ़ाइबो ना तो पुलिस हुआ ही नहीं। पुलिस हुआ है। दोगलपन कही जात। तब? यार, जोन ठेकवा लिहा है ठेकेदरवा, उ मिलबो नाहीं करा। अब मार दी से उनके कुल के मूड़ फूट गए है। अब बताओ का बताई, रुक जाओ, वही फोनवा, वही कुल के लगा फोनवा लगाई, जोन हमें लगा कंप्लेनवा की ना, अब गए ना जो उनके लगा तो हो सकत है कुछ होई ना, बस कुछ होई ना पाई। मिलते ना है ठेकेदरवा, पता नहीं कहाँ है, घर हो गए ठेकेदार के, मिलबे नहीं करा। हेलो, हाँ, आ गई। हम साहब बोली थे। अरे यार, जौन ठेकेदार तोहन का मारी ना, उनके घर आ गए ना, मिले ना यार। हाँ, एक काम करो ना, हम का नाम है यही, जौनी अभी निकरे ना है जंगलवा के इसी जौन वो है होटलिया, होटलिया के किनरवा हन, एक काम करो, अपना आओ और ओकरे बाद में वही ठेकेदारों के यहाँ का नाम है कोई नंबर लेके अपना पहले पहुँचो और फिर उनके ठेकेदार के नंबर ले आओ, हम फोनवा करके ठेकेदारों के यहीं बुलाई थे। तोरे दू जने पहले आओ बताई, आओ इसी मौके से तब हम बताई फिर, ठीक है? हाँ, हाँ, आओ, आओ। का बताई, इतना टाइम होइ गया, अभी नहीं आए, ना हगई पतई आए, ना ठेकेदार अभी मिला यार, कहाँ रह गए ससुरे? चलो यार, ससुरो पता नहीं का करे खातिर। का साहब? तुमसे कुछ कहना, उनके ठेकेदार के नंबर वाला आए भाई? हे पतैया, नंबर बताओ। हाँ, नंबर बताओ। जौन तो इनका मारी नहीं। अरे, उन्हीं के नंबर। हाँ, हाँ, हाँ। बताओ, नंबर बताओ। ई मछली हाँ, लिखो, लिखो साहब। का? 89 72 57 94 01। हाँ, यह हुए। हाँ, ये हुए। मिलाओ। हेलो, अरे हम चौकी से साहब बोली थे। वही बोला था। अरे कोई मारे हो है? हगई पतई को साहब। हाँ, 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 हाँ। हगई पतई। तो का नाम है, मछरी कती आप मार सकत हो कोई कहीं, हाँ? चलो ठीक है, यहाँ आओ, यहीं का नाम अपने घाट पे यहाँ आओ, यहीं खड़ा हैं दोनों जन का लेके, ठीक है? हम घटी, आओ। घटिया। हाँ, हाँ, हम घटी घटो, हाँ, तोहरन घटो खड़ा है ना, आओ, आओ तू, आओ। अब प्याला जी। हाँ, चुप रहा, बतुआत है साहब। पता नहीं, सब बरियाई गया है। बरियाई गया, दू ठो मछली करती मार। हाँ, हो, दू ठो। 307 लगवाओ साहब इनके। कुल लगवाइबे, बस खाली पैसा के इंतजाम राखियो तोहरे लोग। पैसा हम 4000 रुपया लाठी दिया इनके, खाली पैसा तोहरे में फोन पे कइ दी साहब, यही लागे। ठीक, टेंशन ना लियो। हाँ। कच्छवे में ना देखो रुपया बा। साहब, नमस्कार। नहीं हुए? हाँ, हाँ, नहीं हुए साहब। तो यह बुलाए लिहो साहब, बढ़िया के हो। बैठ जावा जाए। बैठ जाओ तो कहाँ बैठबो, बैठो ना, एक काम करो। मारो काहे इन्हें लोग के यहाँ? के का? इन्हीं लोग का। अपने बगल नहीं खड़ा होए लायक। हाँ, ना, ना, ए, ज्यादा ना बोलो। पदिल्ला तू ना बोलियो। देखो साहब, हाँ। देखो। अरे यार, इतना काहे टटात हो? साहब खड़ा है, चुप रहा, वो नहीं हम ना, हम फैसला करब कि नहीं करब? सुनो। हाँ साहब, बतवाओ। यही सब हमार अमघटी घाट के ठेका है। अच्छा। हम 3 साल से ठेकेदारी करी थे। नदी का कोई ठेका हुआ था? चुप रहा यार। ए, चुप रहबो तू। कही थे चुप रहो, तू का साहब बतवात है, तब तक का बीचों में लबर लबर पियला तो करत। तोहरो मुँह तो नहीं। तब हम का बोली साहब? 3 साल से हम ठेका करी थे साहब। हाँ, हाँ। आज हम हुआ सिद्धार्थ नगर से मछुआरा बुलाए ना, अच्छा, मछली मरवावे। हाँ। लड़िका गवा डांटी, मछली मारत रहे, एक बोरा मछली मार लुकवाए दीन। और लड़िका कमरे, हाँ, मारे के तैयार हो एक बोरा मछली मार के का तो दू ठो सिधरी मारे ना? अरे यार, साहब, ये पूछो, एक्को मछली देखी नहीं। बोल, बोल, बोल। झूठ कहा था साहब। एक्को बोरा। अरे साहब, जौन गाली गलौज के हमसे बात की सी, हगई पतई मिलके, काहे चला जाओ इन्हें? ये गरिया, यहाँ, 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 यहाँ। ये कहा था कि दुई मछली मारे नहीं, अब आप लोग बताओ तो एक बोरा मछली। झूठ ना बोले तो काहे इनके कुल का कसम खाए ली? हमार काहे कसम खाबो, अपने मेहरारू लड़का कसम खाओ यार। अबे, होई जी साहब, गटई घुटई बगैर दबाए रहे हमार। अरे मरब तो ये कसम कहीं है, मरब तो हम मरब की ही मरी। हमार कसम काहे कहीं है? हम तो यार, ठेकेदार। कुछ समझ में हमरे ना आवत है। करत है यार। हाँ। का समझ में ना आवत है साहब? मने समझ में नहीं आवत, मुड़वा फूट है। देख लियो, खूनवा कुल लाग है साहब। हाँ। ये इतना नहीं मारे के चाहिए यार, ठेकेदार, दू ठो मछरी कती है, मेरे तुम्हें मारे के चाहिए यार। हैं? साहब, ऐसन है कि चाचा हमरे माई ना है, मुड़वा फूट गया है। ये बहाना बा, आवर रे भागे। हम अपने मुड़वा फोड़ हम लोग खेद देन है ना, ये लोग बाज के थुथने पर गिरे हैं, मुंह फूट गया है। हाँ, हाँ भाई, खुनथवा में बाज गए हैं, खुनथवा में। नहीं साहब, अगर हमरे नहीं मारे होते तो ये लोग फूला। चुप करो तुम यार, तुम ज्यादा वो करते हो यार। अरे नाही साहब, देख लीन जाए। चुप रहो, नहीं मार जाबे, चुप रहो। हाँ, चुप रहो। देखो ठेकेदार, ऐसा है ना कि अगर मांडवाली करे के हुए तो फिर बताओ। अब नाय का नमो है, तोहरन का घसीटब हम, मार दे, मूड़ फूट गए। ए साहब, सुनो बताई। हाँ। बहुत होई, आप 3 से 7 लिख दिए, और का करी? हाँ। हाँ? हाँ, तो लिख दिए। सुनो, अब बहुत है, अब जब साहब देख लो, तुमसे हमरे को बतवात हैं, तब ये सुतार मनई है। सुतार मनई? अपने अंदाज लियो साहब। यार, हाँ, बहुत होई 3 से 7 के मुकदमा। बहुत होई 3 से 7। ये नहीं साहब, मूड़ फूटा है, ये कितना नरम बतवात है, बताओ। चोटान लागत है साहब, ये चोटान लागत है। कौन लागत है? हम साहब के लंगे बात करी थे ना। काहे मने साहब के रिश्तेदार हो तू? रिश्तेदार नहीं, तू कहा तो बहुत होई, 3 से 7 लगाई दिया है पुलिस का, कौन और का? कुछ समझते नहीं हो तू। तब का, तब का? काहे मतलब है कि जब कुछ करे है ये ना, कौन जा? करे नहीं हो। सर, सर, मारे भाग के दे, मूड़ फाट गया। ए, चुप करो यार, बहुत हो गया। कैसे यार? तो ये रुक जाओ साहब, तुम चुप रहो। तू निर्दोष हो? का हुआ? तू निर्दोष हो? हम दू मछरी मारे ना, कसम खाए लायक नहीं है। अगर तू निर्दोष हो, काका चुप हो। हाँ। अगर तू निर्दोष हो, तो खाओ कसम के कानी कुकुरिया गांड चाटी। तू ही खाओ कानी कुकुरिया गांड चाटी। ई कौन चिल्लई हुए? ई कौन चिल्लई नहीं? तो चुप रहा, फुदुल्ला ना बोलो। तुमसे नहीं बतवाने कौन संस्कार तू दिहा हो, बहुत नीक। बड़ा नीक संस्कार है। चोरी चोरी मछरी मारो, हाँ। अब चारों जन के ऊपर हम मुकदमा लिखब। हाँ? अरे साहब, हमरे मुड़ो फूटा, हमरे ऊपर मुकदमा। यार, हमरे मछरी हमरे सामने तोरे लोग लड़ाई करत हो, ये ठेकेदार आए हैं, इन्हों ना चुपात हैं, और तुहों ओकरे बाद में तुहें चोट लागे तो हिसाब से बतुआओ तू, हैं? अरे साहब, हम काव कही? लिख दियो मुकदमा, लिख दियो साहब, हमरे गलती हुए तो। लिख दियो साहब, हाँ। लिख दियो साहब, और लागत ये बड़ा निर्दोष है साहब। हाँ। लिख दियो हमें। कहाँ तोहार मूड़ फूटा है? हैं? कहाँ तोहार मूड़ कहाँ फूटा है? ये उल्टा हैं? कोतवाली डांटे बा। तबहिने से तुम लोग का हम सुन रहे हैं, सुन रहे हैं, हैं? सुन रहे हैं, हैं? का हो? ई कानून, हैं? ई कानून कहा था कि मारो एक तरफा। बहुत एक तरफा? हाँ। डिग्गिया मारो साहब, डिग्गिया पर। हाँ, ये ना, बोरा भर मछरी मार के। बोरा भर में कहाँ देखी नहीं, झूठे कह दी ना भाई। ठेकेदार बेचारा वो सीधा आदमी। अबहीं नहीं डरात पैसा लगाए है। अबहीं नहीं डरात है। पैसा लगाए है, ठेका उठाए है, ओकरे बाद में तोरे लोग जबरदस्ती चोरी चोरी मछरी मारत हो, हैं? तो कहाँ मछरिया में देखाइन? ले चलें तुहें देखावे तब तो माना। अरे इतना मारने से तुम समझ नहीं रहे हो, हैं? नहीं समझ रहे हो, नहीं समझ रहे हो? साहब। इनको चोट लगा है। अरे ठेकेदार आदमी है, इतना सीधा आदमी है, पैसा लगाया है, तुम लोग चोरी चोरी करके मछली मारते हो, हैं? साहब, चोरी तो किहन गलत बात है, हाँ। चोरी नहीं करे चाहिए, लेकिन अब का कही हम? लेकिन यार साहब, अबहीं हमरे लोग के तरफ से बतवा रहे, अब कैसे यार उनके तरफ से बतवाए लागे? कैसे? तरफ से रहा था। तुम एक काम करो, चौकी पर आओ। हाँ, चलो ठीक है साहब, चलो। चौकी पर। अरे हे, अभी डर नहीं रहा यार, ये डर नहीं रहा अभी। चौकी पर आओ। नहीं तो तुम्हारा मैं अब गांड काट लूंगा फिर। अरे साहब, हाँ, चौकी पे। लाल कह दियो। तुम टेंशन मत लो, सब कुछ हो जाएगा। अरे हम जाई थे अपन काम देखे साहब। चलो गजोधर, चली।